जड़ा के मर न जाए, ऊपर बैठी हो। आ तुर्रा वाली, तू बैठ जा ऊपर चढ़ के। मुही ठंडी में मरे का निहा, मैं नीचे बैठ के गई हूँ हीटर चला के। आधे जने अयोध्या पहुँचे से पहिले निपट न जाए जड़ा के, बुढ़ऊ नहा रहे। सब जने का हगना लाग जाई, जो कहू जो कहू जड़ा जाई। हम ना जड़ाइबे रे, बहु मजबूत हूँ मैं। अयोध्या पहुँचे से पहिले तोहार राम नाम सत्य न हो जाए ढंग से बैठे, आ जड़ाए तो बता दीन, गाड़ी के इंजन में घुसेर दे तुही। मैं जौन ठे न मरत होई तो ते मोहिका मार डरी है। सब जने ऊपर काहे बैठी हो? काकी, दूसर वाली गाड़ी मंगवा लाओ, या हम सब जने न बनबे। मैं जात पेलुआ का लेवा के लाओ तो दुई गाड़ी में चलबे सब जने, ठीक? सब जने पैसा दीने 2-2 हजार रुपया। हाँ, हाँ, हम देबे। जा हमारे खातिर दूसर गाड़ी निकाल के लाओ अपन। काहे करती हो या बताओ मोहिका जरा सा, आय? चलती काहे नहीं हो, आय? स्कॉर्पियो बिल्कुल तैयार खड़ी है, तो चल के बैठो ना धीरे धीरे, तबहिन तो अयोध्या पहुँची हो। चलो मोरे साथ है, सब जने बैठो अयोध्या जाने वाली गाड़ी में। स्कॉर्पियो बिल्कुल फुल तैयार है, फुल डीजल भरवा लिया हूँ, अयोध्या तक पहुँच जाएगी। हाँ, चलो जल्दी से बैठो मोरे गाड़ी। ड्राइवर कहाँ है तोर? अरे हमरा ड्राइवर है तो नहीं आए, हमहिन गाड़ी चलाऊ, तुमका बैठा के लेवा चली, अयोध्या घुमा के लाई। का हो लौंडे, हमका नहीं जाए का कलुआ बेटा तोरे साथ, नहीं हमार तेरही होइ जाई। तै ससुरी का गाड़ी नहीं चलाउते ढंग से, त गाड़ी बहुत खराब भी चलावत है रजुआ। हम तोरे साथ न जाब, अपने ड्राइवर का बुलाओ जो बढ़िया गाड़ी चलावत हो। तोरे सहूर वहूर नहीं है गाड़ी चलावे का। अरे बिल्कुल लुल्ला हो का? झंडू बाम, झंडू बाम लगा दूं तो गरम गरम ठंड ठंड कर लाई, समझ जाइए, ठंडा जाइए बिल्कुल नीचे से। ज्ञान बतौते हन, हम गाड़ी नहीं चला लेते हन, तो इनका पता नहीं है कि हम गाड़ी चला लेते हन। अरे रजुआ, ड्राइवर का बुला ले, ड्राइवर का पेचिस परे लागी, ड्राइवर जड़ा गा है ठंडी में, तो वही के पिछवाड़े से थला ला ला, फला ला ला पेचिस निकलत हुए, तो वह ना जा पाई। तो राजा, हमका तोरे साथ नहीं जाए का अयोध्या, हमें आपन तेरही नहीं करवावे का। अरे यार, चलो ना। हमार बार चले, हम न जाब तोरे साथ। यार रजुआ, मैं चलिहों तोरे साथ, मैं जइहों, मैं जइहों तोरे साथ। चल मोहिका लेवा चल अयोध्या। बुढ़ा बुढ़ा न जइहें मोरे साथ, जवान जवान जइहें। अरे यार रजुआ, समझा कर, ड्राइवर का बुला ले अपने, ड्राइवर के साथ चलबे। मोरे ऊपर भरोसा नहीं है, मोर ड्राइवरी लाइसेंस बन गा हवे, तुम का जानो? अहे तो घूस दई के ड्राइवरी लाइसेंस नहीं बनवाए हो, टेस्ट दीने हो जाके आरटीओ में। हाँ, गाड़ी चला के उनका दिखाए हो, उनके टेस्ट में पास होइ गए हो। ऐसे बिल्कुल लुल्लू पुल्लू समझो का मोहिका? मैं लुल्लू पुल्लू ड्राइवर नहीं हूँ अब। अब मैं बिल्कुल हैंडसम, बिल्कुल झकास, बिल्कुल फकास, बिल्कुल सटासट, बिल्कुल फकाफक, बिल्कुल धकाधक ड्राइवर बन गया। अरे तो धका धक फका फक ससुर हरा नहीं तो फालतू के दरबार करत रहवा करत, बताए के तमीज नहीं है कि सयानन के सामने कैसे बतावा जात है। धका धक फका फक धला लाला फला लाला बतात रहते सा उल्लड़ नहीं तो। आओ, आओ, स्कॉर्पियो में बैठो मैं। चलो, चलो, सब जने का लेवा चलियो, परेशान ना हो, भरोसा करो मोरे ऊपर। हाँ, ठीक है, चल। आ जाओ राजा। चलो, चलो सब जने, ये अब हम अयोध्या जाएंगे, अयोध्या घूमेंगे। चलो सब जने तैयार होइ जाओ, कलुआ के गाड़ी में बैठे का। ओए होए, ओए होए, ओए होए, कलुआ के गाड़ी में अयोध्या चलो। ए, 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 उल्लड़ा गई हो का? बिल्कुल लुल्ला हो, दिमाग नहीं दीसिया भगवान तुमका। वह ऊपर चढ़ के बैठ गई हो गाड़ी में, दिमाग है भला कि नहीं? केत्ती जोर से ठंडी पड़त ही, सुकुर के बोकरी बन जाई हो, कुकुरिया होइ जाई हो सुकुर के, ठंडी माने जड़ा जाई हो। नीचे बैठो गाड़ी में अंदर। अरे कलुआ राजा, नीचे नहीं, हम तो ऊपर रहन बैठबे, ऊपर बैठ के जाइबे। नीचे तो गाड़ी बिल्कुल ठेला ठेल फूला फुल होइ गे हवे। नीचे देख तो अपने गाड़ी में खोल के दरवाजा, सब जने घुसे हैं हन, हम कहाँ बैठी बताओ, कहाँ बैठी? अरे गोहर रे, नीचे कुआ बैठे? तोर गुलब्बो, अहे द तो कल्ली, कल्ली के सहेली, लड़का बिटिया, तो भांजा, सब जने नीचे बैठी हुए, हम कहाँ बैठी? आई गोहा, वो गुलाबो बैठी हो नीचे। आ रा रा रा, अब तो मैं ड्राइवर के बगल वाली सीट में बैठे हूँ गुलाबो का। तुम टेंशन ना रहा, तुम ऊपर बैठ रहा, तुम मर जाइयो तो कोनो टेंशन नहीं है, बस मो गुलाबो में बगल में बैठ रहा चाही। अरे या बेटा कलुआ, ठंडी तो बहु लागत ही ऊपर बैठे में, मुँह नीचे साट ले कोनो तान। पहिया के नीचे बैठ जा बाबा तय, तो मैं गाड़ी स्टार्ट करके चढ़ा देउ तो ऊपर, तो तय बिल्कुल सट जात नीचे। यहीं ते तोर राम नाम सत्य कह देउ मैं। अरे राजा, अब त चाहे जहाँ बैठा के लेवा चल अपने गाड़ी में, अयोध्या तो मोहिका जाइन का हवे, आ चाहे जहाँ बैठा जा, हैं, मैं चाहे जड़ा के मर जा ससुर, लेकिन मैं जाइयो तो है अयोध्या। चल बे कलुआ, स्टार्ट कर गाड़ी, लाई चल। अरे थाम ले, बीरिक मारत हो इसे, बीरिक का चौंदन, बीरिक नहीं लगौती है, भरर भरर गाड़ी चलावे में रहती है। मुआ मत आ जाए, अम्मा का बैठा के लेवा जाइयो अबे। हाँ, अबे काकी नहीं आई, मैं कहूँ वहाँ नीचे बैठ गई हैं। थम ल्याव, थम ल्याव, आवती मो अम्मा, बिरिक मारो तो इसे। बहुत देर लगावा करती हवैं काकी, जल्दी से नहीं अउती हैं कि जल्दी से आवें, जल्दी से चलें। टाइम लागत हवे, तुरते नहीं तैयार होइके आ गई हो। 4 घंटा मुँहे में लिपस्टिक, पाउडर, फेशियल मस्कुआ है, तैयार भैया। ए, आ बुलाव अपने अम्मा का जल्दी से। अब अपने अम्मा कहिन तो बैठा दीने मोए लागे। तो मैं तो पकड़े रही हूँ तो अम्मा का, नहीं तो अम्मा गिर उर ना जाए। बुढ़ौना तो पहिले अपने आप का पकड़े रहे, तहिन न गिर जास त कत जोत जास, खपरी वपरी फाट जाए, गर्दन टूट जाए। अपने आप का पकड़ पहिले, बाद में मोरे अम्मा का पकड़े, उलरा नहीं तो। हाँ, या कलुआ बुला दे, इधर मोए बीच में बैठा दे अपने अम्मा का हटा। तहिन सारे मरी जा ठंडी में जड़ा के, मो अम्मा काहे का मरे? आ लटक के काहे बैठी हो? ढंग से बैठो ऊपर चढ़ के, पकड़े हो आधे दरवाजा में लटके हो, आधे ऊपर बैठे हो। इधर ऊपर डंडा लागी ना, इनका पकड़े हन। हाँ, जोर जोर से पकड़े, नहीं में फंसे हैं हम। ऐसा कीने कलुआ, एक काम कर, दूसर गाड़ी निकाल ले, दू ठा गाड़ी है तो लगी, दूसरे गाड़ी में हम बैठ जाइबे। तेल तोहार बाप भराई का गाड़ी में, आ दूसर ड्राइवर कहाँ से पाऊँ? पेलुआ का बुलाए ला तो ना, पेलुआ ड्राइवरी कइले आता हवे। लाइसेंस बन गा है पेलुआ क्या? अउ नहीं तो का, लाइसेंस बन गा हवे क्या? लाइसेंस बनवाया घूमत है। तो पहिले काहे नहीं बताए? लाओ सब जने 2-2 हजार रुपया निकाल, मैं भरवा के लाओ तो तेल, वह गाड़ी ले चली, दुई गाड़ी में चलबे, ठंडी में नहीं कोनो जड़ा न जाए। बैठ के सब जने चढ़ के। आय अम्मा देख तो तै ऊपर बैठ गए सब जने लद गए। चलो अयोध्या धाम। जड़ा के मर न जाए, ऊपर बैठी हो। आ तुर्रा वाली, तू बैठ जा ऊपर चढ़ के। मोही ठंडी में मरे का निया, मैं नीचे बैठ के जइयो हीटर चला के। आधे जने अयोध्या पहुँचे से पहिले निपट न जाए जड़ा के बुढ़ौना हरे। सब जने का हगना लाग जाई, जो कहू जो कहू जड़ा जाई। हम ना जड़ाइबे रे, बहु मजबूत हूँ मैं। अयोध्या पहुँचे से पहिले तोहार राम नाम सत्य न हो जाए ढंग से बैठे, आ जड़ाए तो बता दीने, गाड़ी के इंजन में घुसेर दे तुही। मैं जउन ठे न मरत होई तो ते मोहिका मार डरी है। सब जने ऊपर काहे बैठी हो? काकी दूसर वाली गाड़ी मंगवा लाओ, या हम सब जने न बनबे। मैं जा तो पेलुआ का लेवा के लाओ तो दुई गाड़ी में चलबे सब जने, ठीक? सब जने पैसा दीने 2-2 हजार रुपया। हाँ, हाँ, हम देबे। जा हमारे खातिर दूसर गाड़ी निकाल के लाओ, अपन वो वाली बोलोरो। अरे मैं अब नई वाली बोलोरो निकरावत हूँ अपन। सब जने बैठ गए नीचे। हाँ, हम ही भरा बचे हन। उतर आओ, नीचे उतर आओ सब जने, नीचे उतर आओ, दूसरे गाड़ी में जाओ, नहीं ऊपर बैठ के जड़ा जाइयो, मर जाइयो तुरते। हाँ ठीक है काकी, उतरे आवत है, हमका का हवे, हमका तो आराम है, 2000 रुपया लाग रही है, वो हमका ठीक हवे। अने ठंडी में जड़ा जुड़ू के मर मुरा जाइबे तो फालतू में बवाल हो जाई, घूम लेबे ढंग से अयोध्या, सीधे स्वर्ग नरक पहुँच जाइबे जहाँ हमें पहुँचे का होई। बोलो भैया जय श्री राम, सब जने कमेंट में लिखो जय श्री राम। अब भाग 3 लिख जाओ भैया, भाग 3 में आगे के स्टोरी देखाइबे, सब जने अयोध्या पहुँचबे, दर्शन करबे राम मंदिर के, राम भगवान के। हमार भगवान आवत ही अयोध्या में वापस। हाँ, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, जय श्री राम जरूर लिखो। आज मैं देखत ही को को लाइक करत है, को को शेयर करत है सब जने के पास।